मुखिया जी। प्रणाम, प्रणाम। प्रणाम, प्रणाम। राम राम। थोड़ा समस्या रहा। का समस्या? थोड़ा? बहुत बड़ा समस्या है मुखिया जी। अरे, अरे, ये क्या हुआ? अरे, ये क्या हुआ? ये क्या हुआ? अरे मुखिया जी, अब्बे तो भस्म कर देती हूँ मैं। भैया, वो कहावत है कि जब पैसा नाहीं रहत है तो ना इंसान घर के रह जात है ना घाट के। और यह खेती किसानी से हम गए हैं बहुत कचाए। ये खेती किसानी से लड़के बच्चन का पालब हुई गए है बहुत मुश्किल। और अब कहूँ बाहर जाब तो दुई पैसा कमाब। समस्या इतना बढ़ गए है कि अब्बे जैसे खेतवा में से घरा गयन, मेहररुआ हमार जान नोचे लागी जुरते, एकदम समझ लियो कि नोच खाए लेई। बाबू, इतना बुरा दिन आइगे कि मेहरारू घर से बाहर निकाल दीस। अब बाबू, काम करित है, 200-250 रुपया पाइत है ईटा गारा दई के, तो अपने खर्चा पूर होत है, ना मेहरारू खर्चा पूर कर पाई, ना घर के खर्चा थाम पाई। आज मेहरारू घर से बाहर निकाल दीस। बाबू, कुछ ना कुछ तो करे के पड़ी, बहुत बुरा हाल है हमारे साथ, कैसे हम आपन हाल बताई? चली भैया, फलाने से मिल ली, उनहू के हमरेन घत हाल है। चली देखी, कुछ ना कुछ तो उपाय बतइबे करिहें। का बताई यार, बहुत दिमाग खराब बाटे। चली, हेरी कहूँ। अरे हे बाबू कटघोरे। हाँ भैया। राम राम बाबू। राम राम बाबू, तू ही तो हेरा रहन, मिल गयो। का भा? अरे बाबू, हमारे साथ हालत बहुत खराब है। एक एक रुपया खत्ती मरित है। 1 रुपया खर्ची? अब और हालात बताई दियब तो रोई देबो। हाँ। हाँ। अरे बाबू, तो हमरो समस्या तुमसे बहुत बड़ी है। कौन समस्या है भैया? अब काऊ कही, हम बताई देबे तो तोरे जमीन के तरे गोड़ खिसक जाए। जमीन के तरे गोड़ खिसक जाई कि गोड़ के तरे जमीन खिसक जाई? अरे अब भाई मान लियो बाबू, अब ऐसा ही समझ लियो, आज चौथा दिन हुए खाए ना है, बोली ना ही निकरत है बाबू। अरे ये हाल है भैया तोहार, हम जानी कि सारा दुख हमरे पास है। ना ना ना, तू गलत सोचे हो भैया। चलो वैसे हुए फलाने अगर मिल गए गम्बे पोकई, हाँ, हाँ। तो वही बाबू कुछ उपाय लगाए पइहें, बाकी केउ मान नाई है। नाहीं, नाहीं, सही कहा, तो थोड़ा वो दिमागी है, पढ़े लिखे है, हाँ। तो थोड़ा बताइए। ओहो, गरीबी का इतना बड़ा कहर कि समय गिर गया भैया। एक समय रहा रजनीगंधा खात रहेन, अब आस्की पे आई गएन है। आदमी सही कहत है, समय गिर जात है तब सका बाप साथ नाई दियत है। वही मेर के हमार हालत होइ गया भैया। बड़ी सब समस्या से जूझित है, एक एक रुपया कहिया तरसित है। अब आज पैसा हुआ जेबी में यह तो आस्की का रजनीगंधा सीधे खाइत। पूरा गांव हेर लिया गया, लेकिन फलाने बाबू कहूँ देखाने ना। वाह दे बैठा है भैया, देखत हो, दिन भर बीत गया हेरत हेरत। अरे अब चलो, जाए चलो मिले हैं। भैया, चलो। आओ मिल लीन जाए। प्रणाम। जय जय राम बाबू। प्रणाम, प्रणाम। जय राम भैया, जय राम। और सुनने का हाल है? बैठो, ठीक है बाबू, तब और हलिया कहो आपन। ए राम हो। हाल तो है शायद ना ठीक है भैया, का बताई। और तुमका पूरा गांव हेर डारा गए, अब जाए मिले हुए, गउँवा में नाहीं रहत हो। गांव वाले भैया मांगे पइहें, एक ठो आस्की नाहीं खवावत है, तो गांव रहे कौन फायदा है? अरे, ई दिन आइ गए कि तुमका आस्की मांग खाए के परी बाबू हो। चिन्ने भैया, रोई थे तो रवाई नाहीं छूटत है, इतना हमारा दिल गिर गया है। बाबू, हमरे सबके समस्या कुछ ऐसे रहा, यही से हम कहें चलो फलाने बाबू से मिला जाए। अरे, इनके दिना कौन मेर गिर गए भाई, हमरे समझ में ना आवत है। पढ़ा लिखा रहे, विद्वान रहे। हे बाबू, राम के लीला केउ न जानी पावा है जग मा, और ना ही जान पाई। नहीं, नहीं, सही कहा तो। लेकिन अब सोचे विचारे कौनो काम ना हुए वाला है। तो हमार कहे के मतलब ई है बाबू हो, जैसे आपे के समस्या है, वैसे ही अनहनो का है, हमरो है। तो राय जो रो वो ना, कुछ उपाय बताओ। यह समस्या के का समाधान हो सकत है? समाधान यह है भैया कि शहर में यहाँ चलो, अब कुछ मेहनत मजदूरी करा जाए, गाँव में यहाँ कहूँ नौकरी। रोइबो तो हमरे सबका रोही अब रो ना, सही बताई था, रोए ना। 4 दिन से हम कुछ खाए नाय है बाबू, वही खेते मरित है। तो एक काम करो भैया, चलो अपने अपने घर से सब बैग वैग ले लिया जाए और शहर भाग चला जाए, हुएँ कमावा खावा जाए। बाबू ये बतावत रहे, हमरे मेहररुआ ताला मार गई ही, सामान वामान पैसा खत्ती बाबू, पैसा खत्ती। जाना तो ईटा गारा देबो तो 200-250 रुपया मिलत है। अब 200-250 रुपया मा ई बताओ, घर के खर्चा देखी कि आपन खर्चा देखी? तू लागत है बहुत खाना खात है। भैया, भैया, बैग ले आओ, चलो चौराहे मिलो, वहीं निकल चला जाए परदेस। टाइम ना व्यतीत करो। चलो। हे भगवान हो। चलो। ओहो, बताओ, टाइम हुअन जात है भाई, चिन्ने कटफोरे ना आए, अब्बे कुशीनगरवा निकर जाई दादा, हाय रे बाप। का हो बाबू, काहे तू इतना परेशान हो, सिसकत हो? अरे यार, अब्बे कुशीनगरवा निकर जाई, तब कवन मेर के चलबो परदेसवा? चला जाई हो, वो मेहररुआ रोटी बनाए रही, कहत रही, "का लिहा जाओ, रस्ता म खाई लिहो, भूख लागी।" तो रोटिया लिहा ना आए हो बाबू, का किहो, भुखिया हमरे लाग रहा, थोड़े खवाई देते हो। जानत ना हो बाबू, वैसे आवत रहेन मंदिर के पिछवा काई, दुई ठो कुत्ता बैठा रहे, कुल छीन लीन। हम कहेन, "जाओ भगवान, गरीबी में आटा गील है, और गील होइ गए।" अच्छा, चलो छोड़ो बा का कुल, हम कहा पैसा ऐसा का व्यवस्था दोनों जने कइ लिहो है। अब बाबू हमार मेहररुआ पायल धरे रही, और उहे नए नगर गएन है, सोनार के यहाँ धयायन है, और 2000 मिला है, पहुँच जावा जाई ना। होई जाई, होई जाई, कौनो में। अरे बाबू, हमहू थोड़ा बहुत व्यवस्था कइ लिहन है। एक ठो बकरी जियाए रहन, ओका बेच दिहन। अरे ससुर, तोहार मेहररुआ तुहे खूब गरियाई, जान पाई तब। का करे के, अब शहर से पैसा कमाए का हो जी, तो गरियाइए जौन गरियावा बताओ, मनिकापुर भर कौन मेर जावा जाई? पैदल ही चलो भैया, पैसा बचाई के चले के पड़ी। चलो, चलो फिर। चलो तब पैदल चलो। अरे भैया, जल्दी आप निकल जाए कुशीनगर। चलो भैया, चिन्ने दौड़ के चलो। भैया, 4 दिन से नाई खाएन, कितना तेज चल ली बाबू यार। अरे यार फलाने, रुको यार, भागा हो यार, इतना पैसा आखिर कमायो, तुसे मुही कहेन एक ठो ऑटो बुक कराई लियो। अरे यार, निहत्थे आदमी हो तो ऑटो बुक कराए लेबो तो पैसा कौड़ी बचाए घरे कौन मेर ले चलबो? अरे बचाए घरे ले चलबो, लिहा भागा आवत हो, जंगल, खेत, उखड़ी। चूतिया समझो का? अरे राज के बात है यार, बताइत है, आगे चलो। काल से इनके साथ हम छोड़ देम। नहीं यार, साथ छोड़बो यार। अरे पैसा कमाई लीन है, तुम्हें का पता है? पैसा तो कमाई लीन है, बतिया हमार सुनो। तोहरे जाओ यार, बात सुनावत हो। आओ इधर आओ, इधर आओ। जंगल दे चलबो, जल्दी पहुँच जाबो यार। आओ बाइक। अब्बे मारी कौनो पैसा रस्ता में छोड़ लिए, जंगल में जात हो। कौनो दिक्कत ना है। लौंडिया लंदन से लाएंगे रात भर। ई का बे? गाना ना गाओ जंगले में यहाँ यार, अब्बे चोर चोहारे कहूँ जान जाए तो दिक्कत होइ जाई, समझन ना हो बात का। बहुत अय्यासबाज होइ गए जब से गवा शहर। अरे यार, जाना तो पैसा में बहुत पावर होत है बहुराऊ। इन्हें सार का तो खाए ना अटत रहा, मोमेंट हुआ चलावे लागी। अब का बताई इनका? मोमेंट? नहीं पियत रहे हो? गोल्ड फ्लेक पीत है। ए, चलो ठीक है, हम पियत खात नाहीं रहे तो ओकरे बारे में का जाने, लेकिन जंगले के रास्ता काहे के लाए हैं तोरे सबका, ओका नाहीं जान पायो। काहे के लायो बाबू? हम कहा जौन कमाई के लावा गा है, ओका पैसा पूरा घरे न लई चलो, खाली खर्चा पानी लई चलो। और ही जौन अपने गौवा के तरह कटहरो के पेड़वा नाहीं है। हाँ, हाँ। गौवा के तरह। गौवा के तरह कि गौवा के लगा? पुरनका जौन मशीनिया है। हाँ, सही। तो वका बताए के का करबो? अरे, बेचबो का मशीनियो? नहीं यार, समझन नाहीं हो बात का। फरुहा से वही खोद के गाड़ दियो और जौन धना कमाए के लावा गा है। ना। नहीं, नहीं, सही कहत है सार। सुनो, पैसा सेविंग कई के रखो, क्योंकि 6 महीना कमावा गए, 1 साल खावा जाई, तो थोड़े बहुत ले लियो। अच्छा ठीक है, तू जब कहा तो तब मान ली थे। ये सारे काव आपस में बतुआए लागे यार, लागत है कौओ से चतुर होइ गए। लेकिन एक बात है, हमहू से होशियार आदमी खतम है, इन्हें सबका तो मनाई के तब्बे दम लियब हम। का यार, तोहरे सब खुसुर फुसुर करा तो कही थे कि चलो कटहरवा के नीचे फरुहवा से गाड़ दिया जाए वही धना। अरे तो यार, हुआँ हम पैसा कमाए गए ना कि फरुहा कमाए गए ना। ए यार, हमार कहे मतलब ई है कि जवन कटहरवा के पेड़वा है, वही एक जने घर नाई बनवाए हैं चिरकोली, उनके खेत फरुहा अब एक बात जान लो, चिरकोली बहुत होशियार हैं। सही कहत है, सही कहत है। पॉइंटे नहीं करिहें कि अबहीं फरुहा कौन काम लाग गए। चलो। उनके जवन एक ठो नतिया है छोटका, वसे मांग लायो, जानी न पइहैं। नतिया सही है, लेकिन चिरकोली चोरो बहुत है, एकरे मशीनिंग नट खोल लिहिन ना। चलो जा। चलो फिर। जगतिया में क्यों नहीं अपना हो। तू तो हमेशा मस्ताना ही रहत हो, गावत हो, मने अड्डा पहुँच गवा के कटफोरे भेज दिया गया, अभी तक आए ना आए। देर हुआ था यार, आए जाए। अरे यार, गवा गए रहा तब तो कटहरो फुलानो नाहीं रहा, फरा है यार। नहीं, बतिया लाग है। अच्छा, बतिया हुआ। हाँ। यानी इतना देर तक लाग है यार। अरे भैया, मिल गया फरुआ, बहुत हेराई मिला। गयन तो चिरकोली सोवत रहे, उनका नतिया कुछ जानी नहीं पावे, घरी हम रखा रहा, तब बाबू इतना समय लाग गए लावे में। भाई, कहाँ इतना टाइम कहाँ लगाए दिन? एक काम करो। हाँ। सब आपन आपन पैसा निकाल के हमें जो व्यवस्था जाना नहीं, नहीं, लियो, पहले खोदो न, पैसा निकालो। लाओ, लाओ, गड्ढा तैयार होई गा है, पैसा निकालो। अरे हाँ, रुको बाबू, निकाली थे। चैनवे ना बंद कर पाई थे यार। अरे यार, कितना टाइम लागत है तोहरे सबका? निकल गए, निकल गए। 1 फुट का गड्ढा खोद दिया। तू निकालो, आपन निकालो। निकालो अपन। हाँ, अपनो निकालो पैसवा। ए यार, हमारे यहीं ऊपर ही रखा हुआ, निकालो तो। देखो, 1 रुपया निकालो ना भैया फालतू। लाओ, लाओ भाई, हियाँ लाओ यार, हुआँ काहे के रखा था तोरे यार? भाई, मगजमारी ना करो भैया, देख लियो, ईमानदार आदमी। अरे यार, लड़कियन खातिर टाफी वाफी ले जाबे रहे। 500। 500 सब रख लियो आपन, 500 लियो, तुहूँ रख लियो, अब 500 हमहूँ रखे लेत है। हाँ। अब बाकी ही सब जमा कर। नहीं, 500 है। अरे भैया, विश्वास ना है यार, इतना ईमानदार आदमी भाई यार। छोड़ो यार, मगजमारी ना करो। हाँ, रखो, रखो। अरे बाबू, कुछ कौनो पाती वाती में लपेट के रखो, नहीं पैसवा बेकार होइ जाई। ठीक है, ठीक। 6 महीना कमाई बिल्कुल हमें सबके माटी में मिल जाई। व्यर्थ चला जाए 6 महीना की मेहनत बाबू। पाटे के भागो, भागो, पाटे के थोड़े साइड में हो। अब लाओ फरुआ, हम जाई रखिए। फरुआ रख के आओ। हाँ, हाँ, जाई थे। चलो, अब खाना खाई। आओ, वैसे मेरे घरे चली थे। आओ, घरे मिलब वही। पैसा यार, 15 दिन पहिले जौन लइके आए ना, सब खतम होइगा। अब कुछ दिमाग लागत ना आए है। जौन कटहरा उतरा यार, लुकवाए ना पैसवा, ओका चली निकाल लाई। अब इनके कुल के घर है दूर, ये कुल जानी ना पइहैं। अब बढ़िया आराम से खाई पी यार, पहिले उठाई फरुहा और चल दी। सही दिमाग लाग गए भैया। कौनो देखतो नाई है। लाओ आपन काम कइ दी भैया हाली से। मिलेगा, मिलेगा भैया, खजाना मिलेगा। पूरा रख ली ना यार, अगर पूरा ले चलब तो ये कुल जान जइहैं। कुछ लिहा चली थे और छोड़े दी थे यहीं। बस इतना बहुत है, कौनो ना आवत है। अरे हमरे घर से उनके सबके घर दूर है भैया, जाने न पड़ी, कोई दिक्कत ना आई है। बस बस, काम होइगा, निकल ही दियो अब। अरे गम्मे पकड़वा, करे फलनवा। ए गम्बे पकई। कवन हुए सार चिल्लात है यार? अरे तोहरे सब हो भैया, हम कहे कि गाँव के लाखैरा हुए सारे, तंग किहा रहत हैं दिना भर। पैसा कमाए लियो तो तू भूल गए हो दोस्तू। नहीं। एको दिन फोनो नाहीं किहिन है। अरे यार, सथवे गवा गई रहा कमाए, तब से कहाँ गए हैं? मजूरी मेहनत करी थी है। अरे तू मजूरी मेहनत करत देखात हो, इतना इम्पोर्टेंट कपड़ा पहने हो, कहा तो मजूरी मेहनत करी थे। अरे छोड़ो वका कुल यार, अब का करे आए हो? सुन लियो, पैसा थोड़ा जरूरत रहा। तो हमरे लगे पैसा कहाँ रखा है, तोरे सबका दे दिया? अरे तोरे लगे ना हो, बैंकवा वाला। बैंकवा वाला पैसा बताए। का बात करत हो गम्मे पकई? भाई, वो तो सबका है भैया। तो एक काम करो, कटोरे, जाओ फरुआ उठाए लाओ, आओ चली, निकाल लियो। कहाँ दिक्कत है यार, वो तो पैसा सबका है। तू बड़ा उटपटांग बात करे लागे हो यार। अरे गाँव के लड़के सारे मुरहा हुआ थे, दिन भर कचुआए रहत हैं। अरे ओका फरुआ के भेजे रहा कि खाए के भेज दियो? खाए के नाई भेजे। कटफोरे आवो भैया, फरुआवा लइके तू कहाँ यार? अले भाई, तो गयन। अरे काट देबो गोड़वा। अब इनके घर हुए तब हियरे के परत है, ई नाई बतौते कि वैसे फरुआ रखा है। एक बात बताओ। फरुआ उठाओ, चलो यार। चलो यार, पानी पत्ता ना पूछ्यो। चलो, चलो, चलो। पानी पत्ता का, चलो हुआँ माल काटो। आओ, चोइट होई गवा जब से। माल काटो, माल। हम तो तार गईनी हो, सोनर बार पैनी हो। बहुत दिन के बाद आवा गए पेड़ लगे। आनंद आई। लियो यार कि दिल तृप्त होइगा एकदम, मन जान लियो कि प्रफुल्लित है। प्रफुल्लित ना है, और एक बात कहो यार, कटहरवा जब देख के गिरना है तो इतना इतना रहा, लंबा देखात है। तो लंबा काहे ना देखाए भैया, दिन चलो वका छोड़ो। वका छोड़ो भैया। चलो हाथ धरो। हम ना भैया खोदब, पाटेन ना हम खोदो, तोहरे सब। तू खोदो। एक काम करो। खोद दियो। फरुआ हम लेके ना खोदबो तू। तू खोद दियो। भाई तू खोदबो। आराम से खोदो भैया। अरे केतना गहिर खोदे रहा। अरे उठाओ तो। पहले गिनो, गिनो, गिनो यार। पैसवा कम कैसे होइगा? तू सार तू ही ले गए होई। बहुत बुरा मार मारब, सही बताई था, हम अइबे नहीं किया ना। अरे सुनो, सुन लियो, सुन लियो, इनके घर है नजदीक, तो के आई पहले, का बताओ? हमार तोहार घर एक गाँव में है। देखो भैया, बड़ी विश्वास रहा तोहरे ऊपर बाबू। बेईमानी ना करो भैया। तू यही मेर चाल चलबो, हमें नाई भरोसा रहा तोहरे ऊपर। अरे यार, चाल का चलबो हम यार, शक करत हो, इतना ईमानदार आदमी है ना। तब केकरे शक करी? ये साला दिमाग बताई रहा। तू चुप्पा मनई हो, जान गएन। बे चूतिया हो तोरे सब यार, ये लइका होई पैसा, मानो बात है। यह लइका का होई, देखो अकड़त है। अकड़ी नाई है। जे चोरी करे रहा तो अकड़त बहुत है। हम अकड़ी थे? यह लइके का होई। अकड़ी थे? अब एक बात और समझ लियो, ये कुछ नाई बोलत है, ये लइके गए होइहैं। अब तू सोच लो भाई, मेहरारू मार डारी हमें भैया। बहुत रोवत है यार, काहे यही मेर कहि दियो यार? चलो मुखिया के लगे चलो। अरे यार, तू लइ गया भाई, तू बहुत गद्दार बनई हो। अरे यार, चूतिया हो तोरे सब, हम कुछ छुबे नाई किया नाई। नाई छुआ भाई? बिल्कुल नाई छुआ नाई। तोरे पास का सबूत है? सबूत वाली कौन बात है यार? अरे, तेरा नक्शा, ओ फरुआ तो दुआरे धरे। दुआरे पे रखे रहते फरुआ। हमरे ख्याल तू ही लइ गयो हो। हम ना लइ गए, हम ना लइ गए। लइ गए हैं। तू लइ गयो हो। हम ना लइ गए। अरे नहीं लइ गए, नहीं लइ गए। अरे पैसा बा, पैसा बा। पैसा बा। पैसा छितराएगा, पैसा बटोरो। पैसा। अब सुनो, सुन लियो हमार बात, हाँ। सुन लियो। यस, पूरा पैसा हो गई गायब। सुनो हमार बात। अब एकर सलूशन यक्के है। चलो मुखिया जी से मिला जाए, वो नहीं निर्णय करिहैं एकर। हाँ तो मिला मुखिया से, जब हम करना है तो डर कैसे तू इतना टाइट काहे बतुआत हो? देखा तो कितना टाइट बतुआत है ये। टाइट ना बतुआ, चलो मुखिया के लगे। चल, चल, चलो यार, जब हम चलेबे ना के तो कौन बात? यार चाहे बार फैसला होई गई रही। आज हो जाई फैसला। यार चलो। मुखिया जी। प्रणाम, प्रणाम। प्रणाम, प्रणाम। राम राम। थोड़ा समस्या रहा। का समस्या? थोड़ा? बहुत बड़ा समस्या है मुखिया जी। का हो गया? हम सब गन्ना 6 महीना कमाए। हाँ। कमाए के लौटा रहेन तो ये फलाने कहिन, चलो पेड़ के नीचे पैसा खोद के गाड़ दियो। हाँ। और ओकरे बाद में हम पैसा खोद गाड़ दिहन। हाँ। एक महीना बाद हमरे मेहरारू के तबीयत खराब भय, तो कहेन चलो लेके आई, गएन तो ये पहले निकाल खाए ली। अरे मुखिया जी, हम का करे निकाल के खाए लिहन, मने इतना ईमानदार आदमी है। ये नहीं निकाल के खाए नहीं, इनके घर नजदीक है मुखिया जी। तब की तो ये निकाल खाए ली हुई मुखिया जी। अरे हम तो एक्के गाँव खाए ली। अरे चुप करो यार, एक जने बोलो। ये निकाल के खाए ली हुई। अच्छा। हाँ। तो पेड़वा कहाँ है? अब पेड़वा है वही जौन कटहरवा वाला पेड़वा है, हमार वाला, हमरे पेड़ नीचे रहा। अच्छा मुखिया जी, तुमका लागत है हम निकाल खाए ली? अब हमार मेहरारू बीमार रही, अब ई ससुर खाए लिहिस। ई सार खाए लिहिस, ना ई खाइस कटफरवा। हम का करे खाबे? घर तोहार नजदीक है, तू खाबो, हम खाबे? अब बीमार हो जाए, इहो एका समझ लियो तोहरे सब। अब भाई लागत है मार खाए लिए। देख लियो मुखिया जी। चुप करो यार। चलो हम आइत है, चलो। चलो। ठीक है मुखिया जी, तब जल्दी आवा जाए मुखिया जी। ठीक, ठीक। चला जाता, चला जाता, प्रणाम, प्रणाम। अरे पिताजी, बचा लियो, नहीं तो मार डारा गए यार तार लड़का। कहाँ गया बच्चा? एक महीना पहले जब हम परदेसवा गए नहा, हाँ। लौटा रहेन तो दोनों दोस्तवन का लई गए नहा जौन अपने हम। हाँ, हाँ। कुछ धन रहा तो अपने कटहर पेड़ नीचे लुकवाए दिहन नहा। अब 15 दिन पहले बप्पा गए निकाल लायन। हम वही सारे गए हैं खोदिन ही, हमहू लई गए रहा। ओमन पैसा कम ठहरा। अब ई बात मुखिया तक पहुँच गई ही। अब मुखिया कहूँ जान पइहैं कि नहीं कहनी तो चर्चा बहुत भजी है। अब तोहरो बेइज्जती होई जाई। लेकिन बात एक ठो समझ लो बप्पा, दिमाग हमरे पास बहुत है। जायो तू कटहरे के पेड़े पे चढ़ जायो। अब जब मुखिया पूछिहैं ही कि धन के लइके गा है, तब बताई दियो कि कटफोरे और चिन्ने निकार के लई गए हैं, बस बच जावा जाई हमरे। अब मुखिया का हम कहि दिया कि गवाही मुखिया जी यह पेड़े के माना जाई, और मुखियो जी मान जइहैं ई बात कहिया, है ना? अरे तू तो हमार लाल हो, तोहरे लिए तो उतना कह सकी थे बच्चा, काहे परेशान हो तू? नहीं, नहीं, सही कहा तो, सही कहा तो। हाँ। तब तू जाओ, पेड़े बैठो, मुखिया उते हुइहैं। अरे नहाए धोए ले बच्चा, तब जाओ। ठीक है, ठीक है, तू जाओ जल्दी, बहुत देर हुआ। जाइत है, जाइत है। मुखिया का आवे पहले पहुँच जाओ पेड़े पर। हाँ, हाँ, जाओ। जाओ, जाओ, जल्दी जाओ, जल्दी जाओ। हाँ? तो चली हम बैठ जाई पहले से, मुखिया जी के आवे टाइम हो गवा है। हाँ? नहीं यार, इतना नीचे रहबे तो देख ले मुखिया जी। और ऊपर बैठ जाई। बस जाए पर ऊपर, अरे दादा, ये बुढ़ौती में है तो और ही दिमाग खराब रहत है। अरे, अब ना देखात है, मुखिया जी ना देख पइहैं, केहू ना देख पइहैं। अरे आओ भैया, आओ। हम नाई जाने ना बाबू, भगवान इतना बड़ा नाइंसाफी करिहैं हमरे साथ। अरे नाइंसाफी वाली कौन बात है? मुखिया जी आवत हैं, फैसला कइ देहैं, तोहरे सब परेशान काहे खे इतना? प्रणाम मुखिया जी। राम राम, राम राम। प्रणाम, प्रणाम। राम राम, राम राम। काहे झगड़ा करते तोरे? झगड़ा नाहीं मुखिया जी, 6 महीना क पुर्जी जमा रहा, अब वो आज घरिया नाई मिलत है, का कीन जाए हम सब मुखिया जी? तोहार दुख समझ सकित है बच्चा। ई बताओ, हाँ। कोई देखा ओखा रहा हियाँ पैसा तुका रखत? नाय मुखिया जी। क्यों नाय मुखिया जी? हम तीन जन के अलावा ऐसी एक ठो माछी तक नाय रही। अरे, कैसे नाय रही हो? तोरे सब झूठ काहे बोलत हो इतना? के रहा हो? के रहा? पेड़ रहा, पेड़। तो झगड़ा काहे करत हो? मुखिया जी, पेड़ रहा, कण कण मा भगवान बसत है, तो ये पेड़ मा जान नाई होत है? हाँ, जान ना होत तो हरियर कैसे रहा मुखिया जी? बात सही, बात सही, बात सही, बात सही। बात सही। विश्वास ना हो मुखिया जी, तो पेड़ से पूछ लियो। तो अब चुप रहो, हम पूछी? हाँ, पूछो। हाँ, पूछा जा। पेड़, ई बताओ, ई पैसा के लइ गया है? कटफोरे और चिन्ने। देखियो, देखियो मुखिया जी। हाँ। कटफोरे और चिन्ने के नाव आइ गए। अरे हम तो अइबे नहीं करा गए, फिर कैसे हमरे दू जन के नाव आवत है? फिर से पूछ लो मुखिया जी, भाई ना सबका भरोसा नहीं है। अच्छा फिर से बताओ, पेड़ बताओ, ई के लइ गए पैसा? कटफोरे और चिन्ने। मुखिया जी, हम सब कबो जिंदगी में ऐसी नाय आयन पैसा धरे के बात। राम जाने बाबू, इनके ईमान जाने, इनके धर्म जाने। हमें लागत है अरे यही चुप रह यार। साजिश है। तोरे दू जन के नाम निकला तो साजिश, साजिश चिल्लात हो। नहीं, सही आए ना फैसला करे। ये हमार नौकर ना आया, पान खाए का मल होत है। अरे मुखिया जी। सरकार, लियो। कहाँ मर गया रहा? अरे पनवा लगवाए लागे ना। हाँ। हमरे इनके तो समस्या बहुत अब बढ़ गए बाबू। का बताई ना अब हम, बढ़ी का होगा हमरे भैया, जवन फैसला होई गया तब चलो निकरो घरे चलो। हमरे लोग जौन गलती नहीं करा के वहू के सजा मिल गा। कवन फैसला भय है? अब बाबू पेड़ बोल दीस, फैसला होई गए। हाँ, फैसला होई गए, फैसला होई गए। हाँ मुखिया जी। हाँ, होई गए, होई गए, होई गए, होई गए। आ जाए। हाँ, बताओ रामू। जब आपके यहाँ कमवा करे आवत रहे ना हम, हाँ, हाँ। तो ये दुनो जने बाप पूत बतवात रहे घरा। का बतवात रहे? कि बप्पा हो, तू कटहरे के पेड़ पे चढ़ जायो। हाँ। और दुनो जन के नाव बोल दियो। अच्छा। हाँ, कि चिन्ने और कटफोरे चोराए नहीं रुपया। अच्छा, ये मोटका कहिस का? हाँ। अब समझो? हाँ, हाँ। अब पोल खोल देहो। मुखिया जी, फैसला होइगा? कहाँ फैसला हुआ है अभी? अभी फैसला तो हम करेंगे। अब कौन फैसला करा जाए मुखिया जी? तू ना जाना, तो अभी पनवा खाए ना, ना, अच्छा। तो दिमकिया हमार खुला है। अच्छा, और ये पेड़वा ठंडिया में ठंडाए गवा है, तो एका पतिया रख के एका गरमुआई, तब सही बताई। अच्छा। तोरे दू जने जा पाती लेके आओ। सही कहा थे मुखिया जी। नहीं, नहीं, सही कहा थे मुखिया जी। चलो, थोड़े थोड़े पाती ले आवा जाए। उधर से। तू का करबो? बैठो। अरे मुखिया जी, पेड़े का गरम करबा झूठे, फैसला होई गया रहा, झूठे परेशान। अरे तू काहे परेशान हो? तोहरो तो में पैसवा रहा, तोहरो तो कुछ गायब हो हुई। मुखिया का पता ही ना है, पिताजी हमरे ऊपर बैठा है, कहूँ गड़बड़ा ही जाए मामला यार। अरे इधर ये आओ, का खुसुर चलो, चलो, पतिया ले चलो, चलो। चलो, ले चलो पतिया। पाती आई गा है, रुक जाओ, आरी आरी लगाई दी। फैसला होई गया रहा मुखिया जी, चलो हम तो कही था। अरे चुप करो यार। ए नौकर, जाओ पानी लेके आओ, जाओ। पानी लेके आए, दिन भर ढोते रही थे। जल्दी लेके आओ। पतिया सही से रखो। पाती लग गवा है मुखिया जी। हाँ। अब एक काम करो, एमा आग लगाई दो आप। मचिसिया। अरे हम ना लिया ना, आप मुखिया भले जी, मचिसिया ले। मुखिया जी, आग मुखिया जी, आपे लगावा जाए अपने हाथ से। हाँ, आपे लगावा जाए। शाम लगाई। अरे रहाई दे मुखिया जी, फैसला होई गया। मुखिया जी, लगावा जाए। मुखिया जी, एकर बहुत परपरात है। परपराई, करे है परपराई। गड़बड़। अरे यार। मारे भी एक थपड़ा। फैसला होई के रहा मुखिया जी, झूठे परेशान। अच्छा, तू चुप रहा। करबो यार। मुखिया जी, जमा करिए तो फैसला मुखिया जी, लगाओ आग। लगाओ आप। लगाओ आग मुखिया जी। और भराई दो एकदम पेड़ पूरा भर, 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 भर। अब पाती कम परी तब और लइके आवा जाई। गरमाए दे पेड़, रुक जाओ। आज एकर सारा ठंडी गायब कइ दीन जाई। अरे, अरे, ये क्या हुआ? अरे, ये क्या हुआ? ये क्या हुआ? अरे मुखिया जी, अब्बे तो भस्म कइ देते हो हम। अरे, तू कहाँ रहे हो? अरे, ये पेड़वा बैठा रहे मुखिया जी। पेड़वा तू का करत रहे हो? अरे, पेड़वा पे ना, अरे, जाने ना है, लड़कवा हमरे कही रहा, जाए पेड़वा बैठ जाए, हम आयन बैठ गए दादा। मुखिया जी, कौन सा लड़का हुआ? हम मारब इन्हन बाप पूत का, दोनों जन का मारब। बहुत बड़ा मार मारा जाई। चुप करो यार, लड़कवा तार कौन हुआ? अरे बच्चा, यही हुआ मुखिया जी। यही हुआ है। हाँ, हाँ, अरे बच्चा, अरे बच्चा। अरे, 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 रुको, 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 हम हैं ना। अरे मुखिया जी, गलती होइ गई। तो काहे खड़ा माफ कर दियो। अरे गलती हो गई। बुढ़ऊ मारब हम। माफ कर दियो। अरे बच्चा, हम तोरे बप्पा जैसन बच्चा, हमें मरबो? बूढ़े के साथ अन्याय ना करो, गलती एकर है। हाँ बच्चा। एका तो जेल भेजवाई मुखिया जी। अरे बच्चा, जौन होते जौन हम भेजवाओ एका जेल मुखिया। जौन होते जौन हम दीत है बच्चा। मुखिया जी, कुछ फैसला करा जाए। हाँ, इनके दीदम डेर ना है, अपने बाप का ये पेड़ बैठाए दीन मुखिया जी। झरक जाते, झरक जाते। पैसा खातिर बाप पूत का बताई, बापो मार डारी। छोड़ो, उनके सबके बात छोड़ो मुखिया जी, कौनो फैसला करवाओ, लड़को को हमरे बचा लियो। फैसला यह हुई कि तोहरे दुई जने मिलकर पैसा उनके सबके दियो। ठीक है मुखिया जी, ठीक है, हम पैसा भरे दीत है, हर्जाना दे दी।